गंगा पार से उड़ी टिटहिरी, गंगा पार से उड़ी टिटहिरी, गूलर की डार बैठी, गूलर की डार बैठी, उड़ उड़ बैठी पनवरिया दुकनिया। अरे ललकी, देख बुढ़ौना सोइ गए कि नाही? कब भी अपना सब कोई से लुकाना बैठी रहे हुए। अब मुड़िया उठाए के लख ली, हमरा खेतवा में केहू देखात तो नहीं है, नहीं हम सोइ जाई, हमार मटरिया कौनो आवा चोरा के तोरे लइहैं। अब हम सोवत के सोते रह जाई। ओइसन देखात तो केहू ना आया है, तब ता एक आध नींद मार ली। अरे मोटका दीदी, अबहीं मोछे लाल सोएन। अरे ललका, अब देर जिन लगावा, चला चुप्पे चुप्पे ऐसे चला जाए, तोड़ के लौट आवा जाए। अरे बनवारी के माई, हे बनवारी के माई, रतिया में नहीं लगाऊ तू, अबहीं चली आवा, एक चुम्मा दे दे तू। अरे ललकी, ई बुढ़ौना सोनौधे में सपन देखत बाटे, अब बूढ़ा से चुम्मा मांगत बाटे। अरे मोटका दीदी, जब बूढ़ा रात में जाबे नहीं करती, तो बूढ़ा सपन देखबे करिहैं ना। अरे ललका, बोला जिन, नहीं वही बुढ़ौना जाग जाए तो वही खदेरे अपना सबका लेके डांटी। आ जब भी सोवत है तब ताई हाली हाली तोड़ लिया। अरे ललका दखिनहा, जल्दी जल्दी तोड़ लिया, हम बुढ़ऊ के रखावत बाटे। आ जैसे बुढ़ऊ आँख खोलिहैं, वैसे के खाना वैसे उठ के भागत जाऊ। ठीक है मोटका दीदी, तू बुढ़ऊ के ऊपर नजर रखा, हम जल्दी जल्दी तोड़ लेबै। अरे दखिनहा, अब का करा जाए? अरे ललकी, हमारा दिमाग वहाँ नहीं काम करत बाटे। हाँ ललका, हम तो कहत हई चला लुकाइ जावा जाए। हाँ ललकी, सही कहत बाटे, इम लुकाइ जाए से एकदम दबक के दिखाई ना होए। अरे मोरी माई, ये हम तो लुकाइ जाई, हम कहाँ लुकाई? अरे राम, अरे राम, हमारा दिमाग नहीं काम करता है, हम चलते ही बड़ा खटिया नीचे लुकाइ जाए। अही ठंडी में घाम भा रहन है, आ नींद बहुत बढ़िया आए। हाँ? हम तो सोई गए, ये कौवे लगता हमार सारी मटरिया खोद के बहा दिए। रुका सारे नहीं के उठी तो तोहका बताई हम, सारी मटर हमार खोद के बहाई देत बाटे। आ सोनौधे में हमका जनान कि कौआ लाग है मटरी में क्वां क्वां करत है, लेकिन हमार अखिया इतना जोर लागी गया रही कि हमार अखिया ही नाहीं खुली। रुका सारेन, उठाई डंडा तो तोहका यार डंडा ही डंडा मारी डाउ पाई जाए बताओ। अरे राम हो, अरे मोरी माई, ई तो हमार सारी मटरिये नास कई देहन। हड़ा, हड़ा, आवा सारेन नहीं के हमार सारी मटर खराब कई के बहाए देहा। वो सड़िन वाले खावा भएन, हमार मटरिये मारेन एकदम बेकार कई के बहाए देहन। अबे ऊपर से क्वां क्वां करत बाटेन। अरे ललका, बुढ़ौना तो उठा बाटे, अब का करे होए? अरे दखिनहा, हमरा तो बड़ी देर लागत बाटे, कब भी लुका रहे होए, और घरे कब चली होए, खाना पीना कब बने? बूढ़ा मलाई खाए, बुढ़ऊ खाए लपसी, केहू से न काम बा पतोहिया पिए पेप्सी। बूढ़ा मलाई खाए, बुढ़ऊ खाए लपसी। अरे मोरी माई, ई बुढ़ौना बुढ़ाई ना छठियान बा। कौआ तो भागी गएन, इहे मना कहत बा, फिर एक नींद सोई जाई। अरे ललकी, अब का करा जाए? बुढ़ौना तो बैठ के टुकुर टुकुर लखत बाटे। अरे दखिनहा, लागत है बुढ़ौना आज अपना सबका पकड़ ले। वो पकड़ पाए तो बहुत मारे। अरे ललका, अपना सब तो लुकाई गए, मोटका जिज्जी कहाँ लुकानी है? ई का हमरे खेतवा में खुसुर फुसुर खुसुर फुसुर होत बाटे? कौनो चोराए तो छिमिया हमारे नाई तोरे लेती बाटी। तरी देखी त, आय? आय? कौनो देखात तो नाय है, लेकिन का फुसुर फुसुर होत बाटे? अरे ललका, मोटका जिज्जी बुढ़ौना खटिया के नीचे लुकान बाटी। अरे ललका, हमका तो ना देखात बा। अरे दखिनहा, ऐसे बेटा क्या था कि चुप्पे देखा बा, पहुड़ी बाटी नीचे खटिया के। हे भगवान, बुढ़ौना हमका देख ना पावे। हे राम, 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 राम। हे राम, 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 बचाया राम, राम, राम। आवाज जे हमरे खेते में चोरावे आई होइहैं छीमी, आज ऐसे हम बैठ के लगतई रहब, देखी त कौनी कहीं निकरत ही, अगर लुकान होइहैं तो। हे भगवान, नान नान गदेला खाए बड़े रोवत होइहैं, हम सब केहू आए के हियाँ खेते में लुकान आई। हाँ, बाबा, हमहू कान पकड़ावे चला, हम तो कान पकड़ावे, कबो चोरी करे न जाबे। हे भगवान, आज ई बुढ़वा से बचा दिया। अब आज के बाद हम सब ये खेते में ना आउब, कबो छीमी तोड़े।